यार, 2.75 लाख पहुंच गया है। अरे छुच्छी प्रसाद। ये तो लगता है बेहोश हो गया यार। साहेब, यह देखे, इतना केबल साहेब दौड़ाए हैं साहेब ने। तोहें बतावत ही साहेब कि गाँव देखात ना, लेकिन केबल बहुत दौड़ाए हैं। गांव नहीं है यार, तो केबल कहाँ से जाएगा? गांव तो होगा मतलब आगे। नहीं, नहीं साहेब, आगे हौ गाँव। देखत ना, इतना केबल साहेब दौड़ाए हैं। अगर साहेब चलबा तो दो चार ठे फालतू जरूर मिली। मतलब चोरी का चलाते हैं इधर? हाँ साहेब, खर्चा पानी हमरे सबका बन जाए कुछ न। हल्ला नहीं किया जाता है खर्चा पानी के लिए। ठीक है साहब, अच्छा ना करब, लेकिन साहब बहुत केबल दौड़ा हो। तो चलिए उधर चेक कर दिया जाए। इधर यार तार बहुत दिख रहा है। हाँ साहेब, बा तो तार बहुत। साहेब, ये देखा जैसे ना मकरी जाला फैलाए हैं साहेब तरवाई को। अरे यार, इधर गांव है ज्यादा दिख रहा है, इधर देखिए ना, पूरा गांव गांव है, सब लेके गए हैं। साहब, बहुत गांव है। चलिए आगे, ठीक है, चेक करेंगे, अभी घर पड़ेगा तो। साहेब। बोलिए। यह देखा तार साहब, यह आए बा, अभी यही घर चेक कर ले और तब आगे चला साहब। रिलिया बैरन पिया को लिए जाए रे, रिलिया बैरन। कनेक्शन का। हो, हाँ, तो के आया हो? बिजली विभाग के साहब आहन, जेई साहब हैं, जेई साहब हैं, जेई साहब का हम पीए हई। का पीए है यार? अरे राजू, कुछ पिए खाए ना आई, उनका दहिना हाथ है साहब का। अच्छा, ऐसे बोला चाहे यार, पर्सनल अकाउंटेंट है, पीए है, पीए। सरकारी है साहब। अरे यार, इनसे बोलिए। हाँ साहब, नमस्ते। कि अपना कागज पत्र दिखाएं, लाइन चेक करना है, बकवास आपसे ना करें। लाइट पास कराए हैं? हाँ साहब, पास कराए हैं। हाँ, तो कुछ दिखावा, कागज पत्र दिखावा, और नहीं साहब फिर आदेश देही साहब, तो हम चढ़ के नोच नाच देब। काहे नोच देबा? पास करा है, हर महीना बिल जमा करी था। जमा करता तब फिर दिखावा, नहीं तो हम साहब आदेश देही, हम तुरंत साहब, ये यार बहुत बोलत हैं, पास कराए। अरे यार, लिया के दिखाइए, और बोल रहा है, बोलने दो उसको। साहेब, तो गए ना भाई, आयन ना आयन अंदर से। बुलाइए, अभी आ रहा होगा, बुलाइए। देखा साहब, देखा, या देखा लौकी देवी। अरे, पास ओस हुआ है, फर्जिये बनवा लिए? नहीं साहब, लौकी देवी हमार पत्नी है। रुकिए, हम चेक कर रहे हैं। चेक करा साहब। ये लौकी टमाटर साहब नाम दे हैं, केकर नाम हो साहब ई? साहब, हमार पत्नी हैं, जीवन साथी हैं। पत्नी साहब ये कहते हैं? अरे यार, वही मेहरारू को। अच्छा साहब। देखा साहब। क्या नाम बताए थे? लौकी देवी। लौकी देवी। साहेब, इतना दिन ड्यूटी करे, लौकी टमाटर के नाम ना आया। मिलावत रहा, हम आवत है। हर किताब आदमी नहीं मिलते हैं। इनका यार मिल नहीं रहा है, सिग्गी कहीं है, चढ़ो, चढ़ो उसको काटो। हाँ तो साहब आदेश करत हम काट देबे करब साहब, हम ही विधा ये है कि काट दीजिए, मिल उल नहीं रहा है, फर्जी लिवा के दिखा दिए हैं। ठीक है साहब, जब आपका आदेश बा साहब, तो हम फिर हम लगा, सारे देखिए, सार नोच नाच के बाहर कर दी साहब। सीढ़ी उड़ी कहीं मंगाइए। वो कहाँ गए साहब? भाग गए, नहीं से कही सीढ़ी फीढ़ी विधा। ये तो अपने पत्नी का नाम बता के चला गया, अपना नाम तो बताया नहीं, बुलाया कैसे? साहब, सीढ़ी यहाँ कैसे काम, दूसरे कैसे कहिया जुगाड़? हाँ साहब, वह सीढ़ी रखी बा। लेके आइए। ले ली साहब? लेके आइए, लगाइए और काटिए इसको। ठीक है साहब। लौकी देवी यार, कहीं दिख ही नहीं रहा है, मतलब ये फर्जी। साहब, तो तोहार आदेश पूरा करी। अरे यार, चढ़िए और काटिए उसको। हाँ, तो साहब, फिर लफड़ा कौनो होए, अपन देखत है। ये फर्जी लाइन चला के कब से जला रहा है इधर। चल थे साहब, तब देखा हो। कैसन साहब ऊपरा चढ़त है ने? अरे यार, तुम्हारा नाम नहीं दिख रहा है, लौकी देवी। अरे साहब, हम पास कराए है। इसमें दिखा ही नहीं रहा है, मतलब कोई फर्जी आदमी से पास करवा लिए होगे तुम। अरे साहब, हम देखे, देखा। अरे नहीं है, काटो यार, काटो। तू उतरा। हाँ साहब, काटत है। काटो यार, इनके नहीं, उतारे साहब, उतारे साहब, नहीं मारब हम, आधा तक सामान फामान पूरा फट गया। उतरा हो। अरे यार, पहले हटो, क्यों मारोगे? अरे साहब, कहाँ चढ़ा? हम बिल जमा करे पूरा। अरे यार, ए, उतरा। अरे राजू साहब, आदेश देहन काटे के। साहब का आदेश देहन, हम काले बिल जमा करके आए भाई। उतरा, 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 नहीं तो मारब, फूट फाट गया, बता। अरे नहीं भाई, हमें मत मारा, साहब मारा भाई। साहब के काम है, उतरा, उतरा। अरे का साहब, फजूर दौड़ावत है इतना ऊपर, साहब मेहनत लगा है। मिल गया यार, उतर जाइए। हाँ साहब, देखा, या बा लौकी देवी। साहब, काले बा जिन हम बिल साहब, इतना मेहनत के चढ़ावत साहब, ये परेशान करत है। अरे यार, जब नहीं दिख रहा है तो क्या कर सकते हैं? जा बस ये साहब। साहब ने मार फोड़ फाड़ देते हैं, वहीं तब दिमाग खराब हो जाता है। अरे जाने दो यार, मारना नहीं चाहिए ऐसे। जा साहब, मिल गया, नहीं तब हम मारे दोनों जने फूट फाड़ी गया सामान। बच गए साहब, नहीं पीछे से मारत, पीछे से ना चिथरा हो गया साहब एकदम हमार। यार, इसका बिल चुकता है, चलिए जाने दो। उतरा, सिग्गी बहरे रहे तो हमार लाइट काट देबे, हटा। राजू नहीं तो तू सुबह। ए साहब, बिल देखे साहब, पूरा चुका बा, हमार रसीदिया दे दे साहब। दे ले रहे हैं। हाँ, दे दे। बिल पूरा चुकता करे साहब। अरे साहेब, चढ़ाए दे बस आप। लौकी देवी, हाँ साहब, हमरे है। चला यहीं बिजली विभाग बताए के, पढ़े लिखे बटबे नहीं करे। लौकी देवी कहत है तो सुनते ही नहीं है। चला जब बजारे हाट है तो यहीं सारे सिग्गी फिग्गी रखा रहे, तार सार काट दे यहीं। जितने लोग यहाँ बिना पास कराए जला रहे हैं, सबका आज नोच देना। का साहब कहत है? अरे यार, जितने लोग बिना पास कराए जला रहे हैं यहाँ लाइट, हाँ, हाँ। सबका नोच देना आज। अरे साहब, जब तोहार आदेश रहे तो हम नोचे कहत है, काट के सारे फेंक दे बहरिया। फेंकना नहीं है, लेके चलो, थोड़ा बेच उच लेंगे, पैसा मिल जाएगा। हाँ साहब, सही कहत है। बुलाओ यार, ये किसका घर है, बुलाओ। के बाटे? अरे के बा हो, घरवा में बोलबा? के आया हो? अरे अंदर बचबचाबा कि बहरवा आउबा? आवत। अरे यार, ये बंदर अंदर है क्या? इतना ऊपर से कूद जा रहा है। ऐसे लखाता ही बान साहब ही। के है यार तू? कब से चिल्लात है पाड़वन मतीन? अरे राजू, का काम हो तोहार? बिजली विभाग से आई। हाँ। हाँ, ई जेई साहब हैं। अच्छा। इनकर हम पीए। कहाँ पीए है? पीए खाए ना कुछ ना आई। साहब दाहिना हाथ है हम। साहब अनपढ़ हन, गाँव खन न। अरे यार, उतना होता जाता है, चल। का साहब, का काम बा? लाइट पास हो न? हाँ साहब। हाँ, तो ठीक हो, तब चोरी से ना चलउत न? नहीं साहब। पूछिए, कहीं मीटर लगा है इसका? मीटर उटर लगा बा, कहाँ लगा बा? साहब, वहाँ घरवा कोही कोनवा पे लगवा है, पिछोरवा। पीछे लगवाया? हाँ साहब। साहब, पीछे लगवाया। चलिए, देख लीजिए। चला साहब। चला, दिखाई दिया बा। कौने पीछे लगवाए हैं भाई? भैया, साहब पहुँचे ही गया है। साहब, बड़ा पीछे लगवा दे हैं हम। अरे, उसका वहीं जगह होगा यार, तो क्या दिक्कत है? साहब, पड़वा हमार बहुत रगड़त है ना, एक मारी वहीं लगवा दे। चला, ठीक है साहब। भैया, मीटर बा साहब। ये तुम्हारा पड़वा इतना ऊपर पा जाता है? साहब, टांग उठाई, छलांग लगाई दी। पास कराए रहा, केकरे नाम से कराए रहा लाइनिया? अरे साहब, गुलधारी नाम से है। गुलधारी? गुलधारी साहब, देखा गुलधारी नाम से। कितने टाइम का पास है ये? अरे साहब, बहुत पुराना हमार लाइट पास है। अरे तो तू पैदा भा रहा है कि तोहरे पैदाइश से पहले ही पास भा बा? तीन पुश्त के पहले का। देखा तो बिलो ढेर का होए। जमा करत रहे साहब। ये तो यार 2.75 लाख पहुंच गया है। अरे छुच्छी प्रसाद। वो तो लगता है बेहोश हो गया यार। ए छुच्छी प्रसाद। हाँ साहब। कैसन गस्तियात है राजू? खड़ा हवा राजू, गस्तियात है। साहब, इतना बिल तू बताई दे, इनके देखत है। अरे यार, उसका बिल उतना आया है तो क्या कर सकते हैं? ठीक है साहब, तब इनके तब साहब, बात ई है, 2.75 लाख आज जीवन में पहली बार सुनत है, कितना होत हमें खुदे न पता है पैसवा। अरे, तो तुम्हारे दादा आजा पास करवा के छोड़ दिए थे क्या? पता नहीं। गरीब हैं साहब को देखा कुछ कंसेशन कराई आदमी है साहब। गोरेलाल। हाँ साहब। थोड़ा समझ लो इसे तो। अब आहो। कहा थी ना? हाँ साहब। 5000 होए तो हमें दे दे, हम साहब से तहार कहे के बिला तब करवाए देबे। नहीं साहब, कुछ कम बेसी करवा, 3000 हो। 3000 हो? हाँ साहब, साहब ले लो। ठीक हो, जौन हम दे दे। हाँ साहब। ठीक हो ना? हाँ साहब। हाँ, तब ई कहा थी। हाँ। और जितना हम कहब साहब सामने उतना ही करे। ठीक है साहब। और ज्यादा एक्स्ट्रा करबे ना, साहब से ललकी पेन चपवाई दे, घरे दुआरे खेते में लाल झंडी नहीं साहब, ऐसा मत करा। ऐसा ना चले, आवा। क्या गोरेलाल, हो गया? हाँ साहब, होई गया, होई गया साहब। जमा कर देंगे ना? हाँ, हाँ साहब, साहब। चलिए, ठीक है। हाँ साहब। ठीक है साहब। अरे, इनसे बोल दो कि जमा कर देंगे टाइम पे लेके। ठीक, ठीक साहब, ठीक करवाए देब। ठीक हो ना? हाँ, ठीक है साहब। हाँ साहब, हम बातचीत के लिए थे। चलिए, अच्छा। हाँ, ठीक। चलो साहब।